इतना मोट गहदाना लाई ली है, उसे उठत ना बाटे, ला थामा। तो तब तो कहबे चार समोसा खाबे। समोसा में ना रहन, का खाई आज? हाँ, का थामे? का थामी हो? थामे, छटके ना रही। का थामी? एका थाम, सीधा कराव किरंकवा। ठीक है। हाँ, जोर लगाए के। हाँ, लगाओ। हाँ, हाँ। देखो, अरे सारे नाई उठा, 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 उठा। अरे का उठी सारे? हमरो लागत हो। ते सारे नाई के कौने सनी में पैदा भा रहे रे? दिसंबर में। हाँ, दिसंबर में पैदा भा रहा, ये लाग है सरऊ नाई के, मार्च ना अप्रैल लगा मरबू सरऊ करिए। सारे नाई के करिहेंगे दोना होइए रे। बाप पता ही होइए। ए, मारा तोड़ देता, हमार सकला मार। एक बात बताई। हाँ। ई तोहार झांखर उठाए के फेंक देबा, वहीं जाए चली। समझा कि ना? सर। पंचर वाले, हाँ, जा तेरा घर काम करी। अरे, पंचर वाले ही तोहार गोड़ हाथ मीजी। मीजी का? मैं काम के क्या करबे, हाँ? जब से आए हैं, कर, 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 ना जो हो, और तू सब, मैं दिमाग खराब करे यार, ऐसे बैठता हूँ। चूतिया सारे। तो ना बचे बनावे का। धरे चला इनका बनावे रे। एक बात सुन ले, हाँ। हाँ। ई लड़िया उठावा, हियाँ से तू दफावा। हम दफाओ जितना। पर हियाँ से। उस्ताद, भाई देखा, फाट पड़ जाएगी। सरका हियाँ से। जो है सही काम हो रहा है हमारा। तो हियाँ झाँक ना पड़े आज के बाद, इहो जान ले, हाँ। अमेजिंग। चला आए हा गाँव खा है साँख लइके। कर, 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 इलबिल तिलबिल, इलबिल तिलबिल, न जानी का बोला से सार। हाँ। हमार नाम पंचू पंचर वाले है, ठीक है? हमारो नाम है। तो आए होश हम ठिकाने कइ देबे। तोहार नाम कहाँ पंचू पंचर वाले है रे? हम भी मैं कहे, हाँ? बताओ, बारा दूसर कुछ है तो सदा बताओ। एक तो सारे नाई को इसने दिमाग खराब कर रहा है, तो और दिमाग खराब कइ देते। हाँ, खराब हवा दिखाओ हाँ? तो। आओ हमार भैया, हमार दर्शक, हमार भगवान, हमार भगवान। हम सब आपके हाथ जोड़ के प्रणाम करते हैं भैया। प्रणाम। जानन जानन कोनो भूल अलग, कोनो गलती होइ जाए, भैया क्षमा मांगते हैं, हमका माफ कर दिया भैया। माफ करे भैया। भैया, आज हम बना है पंचू पंचर वाले। हाँ, पंचू पंचर वाले, नहीं रहन। भैया, हमार नाम लेबे हमार? नहीं पंचू। हम तोहार गुरु है तू? हम। तू हमार गुरु है? हाँ। तू हमार गुरु है? हाँ, हाँ। हाँ, चेला है। हाँ। तो भैया, आज हम सबको बहुत मेहनत करे, पूरा जाला भैया कि 10 बजे से लगा ही। कै बजे हुए भैया? तो देखा था ही। 2:30 बजे। हाँ, 2:30। 2:30-3 बज गया, हाँ भैया। इतना समय लाग भैया, आप लोग का हंसावे खातिर, आप लोग को मनोरंजन दे खातिर, हाँ भैया। इतना टाइम गवा भैया। हाँ भैया। और सबको पानी पी के काम चलावत है भैया। पानी भैया। ये लिए भैया कि अबे हमका सबका आप लोग को पूरी तरह से आशीर्वाद ना लगा है हाँ। कि यूट्यूब से पैसे मिले लागे भैया, तो ऐसे हम सब भैया अबे उ चीज ना कर पाए भैया, लेकिन आप लोग का हंसावे खातिर हम तो कठिन से कठिन परिश्रम करते हैं भैया। तो भैया आप लोग का हाथ से विनती है, हमारे चैनल जे ना सब्सक्राइब करे हो भैया, प्लीज हाथ जोड़ के विनती है, आप हमारे चैनल सब्सक्राइब कर लें और हमारे वीडियो दूर तक हमारे शेयर करें। आपन छोट भाई, छोट लड़किया, नाती पोता समझ के भैया हमारा वीडियो खूब वायरल करे, खूब शेयर करे। बस आपसे ये हमारा विनती है ना भैया। हाँ। हाँ भैया। प्रणाम भैया। पंचू पांडे की तरफ से। फिर पंचू बोले, बहुत छिबिला है भैया। अरे यार, साइकिलिया पंचर होइ गई हमार यार। स्कूल एक देरी होत गया है। चलत ही वह पंचू पंचर खिया बनवाई थी का, बेकार होइ गई यार। बड़ी समस्या है यार, साइकिल पंचर होइ गई सवेरे सवेरे, काहे कौन पनौतिया लगा दें सारे में, बड़ी दिक्कत यह है। का हो भाई? तोरे अखियाँ पेचिस पड़ी है, देखात ना बा, ये पंचर भय बा। का करे, ना इठत है, भले पंचर होई है। चला जाए ना, मैं बताऊँ। का रे चेलवा? हाँ उस्ताद। दुकान तो सजाए दे रहे, बहुत बढ़िया। हाँ उस्ताद। सब रेडी है? हाँ उस्ताद, सब रेडी है। अगरबत्ती सुलगाई? सुलगावा। करे के सब बैठा है तै? बेटवा उस्ताद। अले ले ससुर, कुर्सी लेके बैठ ले। नहीं उस्ताद जी, सही बा। आया है सारा हुइयाँ पंचर बनाओ, कुर्सी लगा के बैठा हाँ। करे हम तोहार गुरु है, तै हमार गुरु है? हम तोहार गुरु है। हमार गुरु, हमार गुरु है? मतलब उहे, तू हमार गुरु है। सारे के दिमाग ना खसकाओ करते। का भवा, ये तो कहे हम तोहार गुरु ही। भा भैंसार साले के आ ककर कर कर नाधे लागत है। करे पनिया के भरे एमा? अरे, एक तो भुलाइन गए। चल सारे पानी भर। एक जात सारे ही भरे। भुकावे चला आवत है। ऐसे सीखे मेरे साइकिल बनवाए। एक तो सरवा का जानी कहाँ गया है। करे ते पानी लाओ गया है, पूरा सारे तो तालाबो ढो गया है। आइए उस्ताद, आइए, आइए। कहाँ रह जात है रे? अरे यार उस्ताद, तो सबेरे से दिमाग चाट ले यार। दिमाग चाट लेता है सारे, दिमाग चाट लेता है। और का? 1 घंटा सारू पानी लेके आता, दिमाग चल। ई चप्पल हटा सारे, चप्पल हटा। ये मोर को सारे टूट गया भाई मैं। हटा सारे, बगली से हटा। जानता, थोड़ थोड़ पानी देत गया है। कितना भरब? का उस्ताद, झड़ुइया ना लगाया का? झड़ुइया, झड़ुइया हम सारे लगउबे? हाँ, चेला तू है, हम ही बे? हम ही। तो तू लगउबे, हम लगउबे? लगावत है। झड़ुइया कहाँ बल्कि? का रे, नहाए नहाए का आया आज तैं? नाही ता। हाँ सारे, तेरी मलिछे पनौती आदमी। हाँ सारे, पवित्र हो सारे। पनिया ना डावा। सारन के पूरा दुकान सरऊ नहीं के चलाए यहाँ गंधवा देता हाँ। लावा। कल से नहाए वहाए धोए वोए के आवा करा कर, जान ले हा। ठीक है, ना नहाब। ना नहाबा तो यहाँ झाँकू ना पड़े। नहीं यार उस्ताद, तो सीरियस ले लेते हैं। ओम जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर, रामदूत अतुलित। पूजा करते ही ना। रामदूत अतुलित बल धामा, अंजन पुत्र पवन सुत नामा। हे विश्वकर्मा भगवान, बोहनी कराई द्या, खूब कमवाई द्या। ना कमवावा। का कहे, का कहे रे? खूब कमवावा आज, कल मेला है। हाँ, कल मेला है। चले होए। जलेबी। जय विश्वकर्मा, जय विश्वकर्मा, जय विश्वकर्मा, जय विश्वकर्मा। बोहनी कराया, अच्छा अच्छा ग्राहक लगाया। बुढ़वा बुढ़वा के लाया। हाँ, काल तो सारे दूसरे झंडा ही लगा गए, हम पैसवे ना दे सारे। और ये तो गिरत गया है, बस इना जल गई तो वहीं। अरे यार, ये तो अपशकुन होता है का? हमका लगा, एक पिलाइए जोड़े है भाई, ये लागत है। हाँ? ये सारे नहीं के, कहाँ के आटे? वही कहते तो। ये अफ्रीका से मंगाए है, ऐसे जी समझा। उहे, ऐसे कहे तो उस साइड अफ्रीका है। हाँ, कौनो साइड अफ्रीका है? वो साइड। तू गा हा हुआ? अगले दाय तू गा रहे बे। अब चुप बोला ना, देखा पहले कस्टमरवा आए कि ना रे। अरे आवते होंगे, कतो होंगे, नहीं कतो। कौनो देखातो ना आया है, यू कोई दिए ना देखा। रुक जा, हमका देखे दे। ओलार के देखाए तो का सरऊ नहीं के, इसके की देखाए। दिखाए। ऐसे ना हमका दिखाए। खड़ा हो जाए दे। एक जने आवत तहाँ हमका लागत है। आवत तहाँ एक जने। नाही, ना बहन। तो आए आँख ये अटक ससुर नहीं के का भाई? या रतौनी पकड़ दी है। से अरे नहीं के। बैठा, आवत हाँ, आवत हाँ, आवत हाँ। अबे दे। आवत हाँ। एक पंचर की जगह तीन पंचर करवा दी। दो ठी एक्स्ट्रा। हाँ, उहे दो ठी रहे, तीन ठी, चार ठी करब। पैसा लेके। ते एक पंचर उनका है ये बा। हाँ। दो ठी और कह देहा। हाँ, यार, यही भी ना, देखा, एका रखे, चोको और खातिर। 10 रुपये तोहार होइए, 10 रुपये हमार होइए। हाँ। और जौन 10 रुपये जौन उनके पंचरी वाला रहे, हाँ। वो कहे दुकानदारी वाला होइए। हाँ, सामान बढ़ाए ले। सामान बढ़ाए ले हो। ठीक तो है। बहुत नालायक है ना? माने लायकदार है। हाँ, उहे है। हाँ। चला ठीक है, आवा, आवा। आवे दे, हथौड़िए लाए मारा बस, छेद ये। ऐसे लगा के मारा बस। आवत कहाँ हो? हाँ उस्ताद, तो सही कह रहे हैं। हाँ, आवत है। आवत है, आवे दे, आवे दे। ये तो एक साइकिलियो मरीज लागत ये है, यो मरीजे लागत है। हाँ? लागत है बाबू का। ढील ढाला है एकदम से। का जानी? जयराम भैया। भैया, भैया, जयराम, जयराम भैया। यार, हमारा कुत्तो ना पकड़ाता है। का बात है? हाँ। पकड़ा है का? ए सारे, हाँ। पकड़ कुत्ता दे उनका पकड़ के। हाँ, हाँ। तो भागा था उस्ताद। अरे यार, तू सब लंठे मिस्त्री है का एकदम? का हुआ भैया? साइकिलिया कुत्ता ना पकड़ता है। दा तोहार भल्ला से हो यार। का चाहता है जल्दी सुइयो लगवाई 13-14 ठी? नहीं भैया, नहीं, नहीं। नहीं भैया, जब समझ ना पहुँचे तो का चला गया ओका पकड़ा ही बारे। मैंने तो कहा तो, क्या कुत्ता पकड़ के लावा? तो सारा पहले बतिया तो सुन लेवा करा करा। वो कहा था साइकिल कुत्ता ना पकड़ता है। अच्छा। और तू सरू नहीं चला गया ओका पकड़े बारे। हाँ, सोचे कुकुरवा कहा था अपने। चला ठीक है भैया, हम तोहार कुत्ता बनाई देता ही यार। बनाई दे कुत्तवा। अब हम, चल साइकिल घुमा। करे ते चेला है कि चापा रहे रे? घुमावत है साहब। ऐसे, ऐसे कर, ऐसे, ऐसे कर। कैसे करी? ऐसे, ऐसे कर। ऐसे कैसे करी? अरे ऐसे, ऐसे कर ना रे सारे। दिमाग पकावत है। गुरु। रुपया हो का? अबे, तै चेला है कि हम चेला है? एमू घुमा, ओमू घुमा, एमू घुमा, बेड़, बेड़ कर। एका पौढ़ाओ, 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 पौढ़ाओ। पौढ़ाई। पौढ़ा, अरे सारे गिलार दे, ओलार दे, ओलार दे। कैसे ओलार दी? अरे, सारे, ओलार, ओलार। हटाओ बे, कसम। ई सारा, हम ही सारे काम कराओ बे रे। नहीं उस्ताद, मैं नहीं कराब। तसलवा, तसलवा पे, तसलवा पे गिरावत ये है। अरे, अरे नहीं के लगबो बस, अरे। ए ससुरवा, का भैया? हाँ भैया। ते चेला है कि भैया है रे? हाँ? सारे ते चेला है। हम उनका कहा थे जेके साइकिलिया आई। का भैया? हाँ। ये साइकिलिया कहाँ चोराया है? नहीं यार, चोराए ना है। हाँ? नहीं। अच्छा, अच्छा, अच्छा। जाता है अपने वो के कुत्तो छोड़ दे ना, आवत। अरे, के तो भैया खड़ा है यार, आवा बैठा। ए सरवा। हाँ भाई। टेबलवा और सेट कर भाई, भैया बैठा। बैठा। बैठा बस। भैया बैठा हो। हियाँ सरऊ, अरे, ई केरे कहाँ आया था? मतलब जब से आए देखत है गुरु चेला दोनों लंठा है हमका लागत। अरे यार भैया, ई सरवा इतना पकावत, इतना दिमाग खराब करत, इतना बहला है एकदम से। हाँ। देखा उस खाला है। देखा है यार। भैया, हरदम सारे वह बकुला लाई वाला काम करत है रे। चल हियाँ, हियाँ बैठ। चल पाना लाओ। पनवा कौन है? अरे वो पेचकस ले गया। तोका अबे पेचकस है ना पता है कौन पेचकस है? हाँ। हैं? ई सारे, ई पेचकस ना हो, धक, ई हुर देव सारे चला जाए, नहीं, नहीं, हो रे। सीखा, 6 महीना हो गया है। अबे इनका सारा के रेंज के पाना के पता ही ना बा, ये कहा था पेचकस कहाँ बा? ये तो पेचकसवा? हाँ? आ ई का बा? ई का बा? ई कलामा लिखे वाली? नहीं। हुर देव सारे के चला जाए कि हम। अब आई संझा के कहिहैं उस्ताद पैसो ना देहा। एका कुत्तवा को कुछ खाए बिना ना देते का? अरे यार, का खाए कुत्तवा वो? अरे, हमार कहे के मतलब बाटे, देखिए भाई, ये गिरने चला। एहमा तेल ओल ना देते का? नाहीं, दे रहे यार, 3-4 महीना होइ गए होए। दे तो हाँ, मार देना है कि ए उस्ताद, तलवो ना बा, लगाइ दी का? ओ, जब कहिहैं तब ना। कहो भैया, तलवा लगाइ दी हो। ताला बा घरे हमरे। वाह। ऊ वाला ताला ना है। घरे वाला ताला ना है भैया। साइकिल वाला ताला। साइकिली वाला ताला यार। लगाइ दे। पैसा लगाइ ले हो। हाँ? हाँ। कल मेला है। कल मेला बा। मेला बा, अहीं बैठा खाचर कर, पकड़ साइकिल साले के। पकड़ा तो ही। अरे उस्ताद। देखिया, तोका सारे हिंगे दिमाग, तोका हम पकड़ी, साइकिल पकड़ी रे। हम साइकिल पकड़ब। हाँ, पकड़ का ठीक से। हाँ, देखे रे। हिलावत गया है। पकड़े तो ही। पकड़ ओका ठीक से। एके बिलियो देखात ना बा, बड़ा कोने है। ये बिलियो में दिखा दिया है हमका। ये पेचकसो फंस गया रे। भाग। ओ, देखो उस्ताद। का रे, पकड़ ना पउते रे। अरे उस्ताद, हम साइकिलिया पकड़े रहे। सारे न के तोड़ डावा कोई। कहाँ टूटा? यहाँ पकड़ रे। बहुत भुकावत है रे ते। अरे। ओ, खड़ी कर रहे थे? का खड़ा करी? साइकिलिया, साइकिलिया। हाँ, हाँ, खड़ा करी। खड़ी कर, इनका कुकुर देखी पकड़ता है। देखा? हाँ रे। पकड़ेला, पकड़ेला। भैया, तलवा लगा देते ही, हैं? लगाइ दे। ये जान ले, नंबर 1 के ताला बा। हे देखा, या तुरंत अब खुले ना, चाहे जितना खोल लेबे। जानता भैया, जौन बजरिया में आवत ना, वो मोचान रहते। ये मोचानो ना एका तेल ओल दे के एकदम रेडी करे। ठीक है? ठीक है। लगा दी कि अपने आप लगा लेबे। नहीं लगावा, लेकिन ये जौन कहा था बंद हो जाए, खुलबे न करे, का मतलब हुआ है लगाए का? का रे, एक तब नो फ्री करे रहे, हे या, खुल गया। खुल गया, फ्री करे रहे तब। और तई तेल ओल दे जाए निपोरे से हमा। मट्टी के तेल मिलबे ना करत, का दे? डीजल मिलत है। ओसी मोर्चा ना छूटे। पेट्रोलवा लगाइ ले है, लगाइ के बार दे है। एका जानता है, एका हम लगाइ के हाँ, उस्ताद, पकड़े यहाँ का हुआँ कहाँ लागे? अबे, हम पागल ही? फिर हुआँ कहाँ लागे तलवा? तब कहाँ लागे? लागे, हुआँ लागे। तो ओका हियाँ अटकावत है, क्लिप उलिप ले आओ, कसब ना। ठीक है, लग कसा। सर, नहीं के। हेरा था इधर। हाँ, हेरा, जब पउबे तब ने। हाँ, उस्ताद, क्लिप है कि बक्कल है? ये मोड़ क्लिपा। मोड़वा वाली क्लिप है, जो लगावा जात बरवा में। बहा डहात है यार। ये एमक तलवा ना होए का रे? का रे? हाँ उस्ताद। एमक ताला ना होए रे। ये ओमा देसियो में क्या? बस। हाँ। हमका तो कह रहा नहीं कहते। भैया ऐसा है, तलवा भियान फिर आया लगवा ले, हाँ? हाँ? जा वो सीएनसी से ले आओ ताला। ठीक है। सीएनसी ना, मतलब एजेंसी, एजेंसी, एजेंसी। हाँ, एजेंसी। हाँ। हाँ ना? सीएनसी का तो भैया तोहार तो बन गया है। ठीक है, बन गया है। हाँ, और चढ़ ले और उतरे घरन जाए के, ठीक है? कहाँ उतर के पैसो ना लेबे? अरे पैसवा बतावत ही रे। बतावत। हाँ, और भैया के पैसवा 20 रुपया हो गया है। ठीक है। हाँ। और तई आराम से जाया। ले। भैया यार, 100 रुपया देता है, छोटा तो ना बा यार। और कल तो ऊपर तलवा लेबे रे। ठीक है, तलवा लगाए दे, जौन बचे लौटाए दे हमारे। हाँ, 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 हाँ। बचे का, जनते यहाँ कहाँ बचत है यार, ताला वाला, तोहर नंबर के ताला लेके ऊपर हम। ठीक है, जाई फिर। हाँ, हाँ। माटी वाला ताला लाओ बल्कि। जा, चाहे बैठे भैया। नाही, चलते ही यार, बहुत दूर जाए के है। ठीक है भैया। जय राम जी। बहुत दूर जाए के है, कम कइ दे। जय जय राम भैया। हे या जय जय ले लक्ष्मी। करे। ए सरवा। हाँ उस्ताद। अबे तमकुइया बनवता है रे। हाँ उस्ताद, बनी तो है। ला हम बना दे, तोरे बस के ना बा। या, सारे उन्हें के मीच के एकदम ही बनाई दे हैं राखी। यार, छींक मत मारा भाई, सारे तोहार निकुरी टूटिन जाए। अब ना छिकब का अंदर छींक। कहत ही? हाँ उस्ताद। 100 रुपये की व्यवस्था होइ गई है। हाँ उस्ताद, बनवा ता तनिक हमरो खातिर बने। करे ते हमरे सामने तमाकू खाबे? नहीं उस्ताद, तो सामने थोड़ी खाब। हाँ। पिछवरवा जाई खाब। करे ते सारे लेके तमाकू खाबे? तैया अब इन्हें नशा करे लागे रे। नहीं उस्ताद, अब तो मजाक करे तो सीरियस समझे लागत है, हाइस देते हैं कि भुखान है का? बहुत जोर उस्ताद। तो काहे भी ना बताए नहीं? का बताए, सोचे वहीं डपट लेबे फिर मरबे की। एक काम करा, चला जा राजा खिया। हाँ। हैं? हाँ। और जा चार ठे समोसा लेके आओ। ठीक है। ठीक है? जाता ही। और हेता हेता मरचा ले ले। इतना बड़ा मरचा कहाँ मिला? परेशान नहीं की। इतना, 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 इतना। हाँ, इतना बड़ा मिलत, इतना बड़ा, इतना बड़ा। हाँ, जा मरचा ले ले ढेर के। इतना ढेर के लिए इतना ना दिए, दू ठे देबे करिए। अरे दू ठे चार ठे जौन मिला सब यही गाड़ी ना लगा, हम मार दे भाई, फूट गए तो कपार। चार ठे मरचा ले ले हा, हाँ। और मीठा की चटनी ले ले हा। मीठा की? हाँ। ठीक है। आ जाओ, जा जल्दी बचवा लेके आओ। हम मीठा की ना लेब लेकिन। हाँ, तू जिन ले मीठा की। एक के देबे कहते हैं, तिताकी लेब। जा सारे तिताकी ले ले रे, बड़ा सारे छह गोड़मा आहे ते। लेकिन बहुत दूर है बिहारगंज। अच्छा जा हियाँ से नजदीक कह दे। कह दे। जा यहीं बगलिए बा बिहारगंज। कहाँ बगलिए बा? घर के पिछुआ। घर के पिछुआ तो हुआ है। अच्छा जाओ, उठ, उठ, उठ। आओ, खूब जल्दी आए। कितना जल्दी आई? खूब जल्दी आए। ऊपर से साइकिलियो ना देता है, जाए बिना जा, हम मोर दबे, भर्रा सारे भुकाव ना करबे। ना जाब, अब का करबे, ना जाब तो। जल्दी जाओ, जल्दी, मोर बाबू है। भूखो लागी है, जा, उस्ताद। मोर भैया है। सारे नहीं के भुकावा आवत हैं। कस्टमरो आवत है का? हेवा खिदावत है यार, लागत है स्कूली वाला आई। अब वहीं सारे 10 रुपया दे। आवे दे, आवे दे, चलवा उसार चला गया समोसा ले। आवे दे, बताई थी। आता थी स्कूल वाला यार, स्कूल वाले लड़के बड़ा झंझटी होते हैं। का ई पंचू पंचर के दुकान ही है? हाँ भैया, पंचू पंचर वाले की दुकान ही है यार। जय राम। भैया, भैया, जय जय हो, तोहार बाढ़ है। का बा है? अरे उमर तोहार लंबी हो यार। अच्छा, लंबी होए। हाँ। हमार पंचर होइ गई बा। जब तोहार पंचर होइ गया, त हियाँ पंचू पंचर वाले के हियाँ कहाँ आया हा? जाबा शकील डॉक्टर के हियाँ, के यहाँ चला आया। कैसे यहाँ तो पंचू पंचर, साइकिलिया पंचर होइ गई बा। एस कहा ना साइकिलिया पंचर होइ गया है? हाँ। आवा, बैठा। तो एक पकड़बे तो बैठी। हाँ, हाँ, पकड़ ही, आवा। आवा। बैठा, बैठा, बैठा। आराम से गिराया नहीं तोड़ डावा। हाँ, बैठा, बैठा, बैठा। का भैया? हाँ। ई कहाँ साइकिलिया पंचर करे है? वहीं सड़किया का आवत रही, पंचर होइ गया, पुलियो नीचे बा। तू है स्कूली लड़किया बहुत उजड्डी होत हैं, जाना भैया? हाँ। तोहार नमवा का है भैया? का करबे नाम जान के? अरे नमवा जानब, तू तो यार उखड़ा चला जाता है यार। अरे मान ला चला ठीक है, नमवा जान ले, तू ही नमवा से तोका बुलाई। जौन करता उहे करा बस। चला ठीक है, ठीक है, चला तोहार ई संस्कार बतावत है, तू कितना पढ़त लिखत है, कितना का है। हाँ। हाँ, तो टेर्रात है जौन ना, तो हाँ सच चार ठे हम छेड़ी दिया है, तो उसी ज्यादा टेर्रात। हाँ, तो छेड़ी दिया, हमको ना दिया है। आवा, पकड़ा है का छुच्छी? ये बाकी रही बे। ये बाकी ना, छोड़ दे, वहीं से चलो जाबे, इहो जान ले। पकड़ा। आवत ही। अरे भाई हो। माई दादा के नाम अबहिने चलात हा। सही से लगाए यार, नहीं। हाँ। पकड़े? हाँ, पकड़े। अरे माई हो। ये का है ना? हाँ। ये पंपिया जौन ये बैक मारत है। बैक मारत के तो खुकरी गिर पड़ता, बैक मारत के। गिरी ना है, पंपिया बैक मारत है यार। चला, 20 रुपये तोहार पंचरी क होइ गए। तेल ओल दे देई। देखा, तेल गाड़ी में लागत, साइकिल में आए। अरे, हम कहे रति छर्रो रोम दे दे, ढिलाई गया। अब ज्यादा पैसा ले लेबे ना। ना है, फ्री में आवत है, हमरे यहाँ टैंकर आवत है। तो रहाई दे। ठीक है, चला, ठीक है, 10 रुपये दे, वो 20 रुपये दे, और जा हियाँ से तू, झंझट खतम करा। भाई, ज्यादा बोले तो पैसो ना दिए। ना, ये ज्यादा बोले के ना है, तू पैसो दे दे, तब हम बोलब ना। पैसा वैसा ना है, भेजा ही। एक काम करा। हाँ। तू आज के बाद ये झाँक ना पड़े, ठीक है? हाँ, ना जाए। तू स्कूल वाले लड़के आ, तोका छोड़ देत ही। तू पंचर वाले है, मैं छोड़ देत ही। अच्छा, जा, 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 ऐसन तोहार पंचरियो बनाए है, तू आधे रास्ता पैदल ही जाबे। सारे नहीं के चलान दिमाग खराब करे भी ना। और वो सरवा गा चला, चेला राम गा, हाँ, समोसा लावे, का जनी बनावे लागे, सरऊ खाता। ए, देश भरे के अंग्रेजी बोलत, हाँ। पैसा ना देइहैं। जय राम भैया, जय राम भैया, जय राम। और का हाल है? बढ़िया है भैया, और का होत है? बस ठीक है, बैठा है यार भाई। तोहार चेला कहाँ के भाई बा? का भवा, कौनो बात होई? का चेला के दे, पंचर के बना, पंचर का बनाए? हवा, हवा भरे के थक गया, हवा भर भर के हम तो। अरे? एकर दिन में कबाब के निकाल देते एकर। ई सरवा केतना गलती वाला काम करत है यार। थक गया हम तो, हवा भर भर के हम तो। आ गया था चेलवा। अच्छा यार, भड़का मत भाई। हाँ। अरे भाई, बहुत दिमाग खराब हो गया एके पीछे हम तो। ना, दिमाग ठंडा रखा, शांति रखा। अबहीं चेलवा उते होए, मुलाकात कराई तो हमका बताई थी, ठीक है? आवा बैठा, आवा बैठा, बैठा भाई, बैठा, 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 बैठा। जौन बला हो गए जेर हमरे। का करबे, ये कल कल के लौंडी, ये काहे सुने में ना रहते, जानता है? पेंडिल का भाई, का बार तूने का तो जाए। अरे यार। का बार ते हूँ चढ़ाई, फिर चली, फिर। नुकसान तो ज्यादा कइ दिहे यहाँ यार। पहले का बनाई? पहले पंचर देखा, कल कैसे पंचर बनाया का, बाबर थक गया हम तो, भबर के हम तो। अरे यार, पंचरिये तो यार सहिए बनवत है यार, गड़बड़ाई ये का हमका लागत तब कैसे गड़बड़ा गई? ये तो हाँ बन गया हो पंचर। उस्ताद। का रे? हाँ उस्ताद। तै कब के गा है? 4 घंटा हो गया। 4 घंटा का सरऊ नहीं के ते समोसो वमोसो काहे ना लाए रे? समोसवा ना छना रहन उस्ताद। तू तो फिर का करते रहे हुआ? रसगुल्ला छनावे लगे, रसगुल्ला। रसगुल्ला छनावत रहे, रसगुल्ला। सरऊ नहीं के रसगुल्ला छनावत रहे, ये कमवा के करे? तो लियो फिर 10 रुपया, लियो जमा का दे दे, उतार दे दे हमके 20 रुपया। ले, हाँ। ठीक है, ले। हाँ। चुराए ले भी रखा था तब। चुरा ले भाई, ये सीखा चुरा ले है। ठीक है। हाँ, और का रे, हाँ, एका साइकिलियन का कैसे बनाया है? तो देखी पहले के आते। ये कर, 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 कर ना दे यहाँ। हाँ, उस्ताद, नहीं तो आ रहे हैं। तो ई पंचरवा कैसे बनावत है रे? हाँ भैया, हाँ? अकेल कैसे आए? कि गदेलवा जोन ला रहे हो दिन है? तो का करबे गदेलवा का? ओकरे साथे खेली तो दिन की तरह। पहले जौन बतावत ही, इनके पैडिल टेढ़ भया है। हाँ। हाँ, एक ऐती क्रेंक टेढ़ भया है। हाँ। हाँ? हाँ। तो का बनाए रे इनके साइकिलिया? लेकिन टेढ़ कहाँ भा है? एका अब है पंचर, अबे हम पंचर बनाए ही। और लइयावा गहदाला इनके ई क्रेंक एका सीधा करी। क्रेंक का भाई? क्रेंक ना जानते, इतना दिन से सरऊ नहीं के यही जौन गेरवा बोलत है, क्रेंको बोलत है। गेरवा कहा ना, हम इंग्लिश ना पढ़े यही। ये तो का पढ़बे? अरहरिया में जौन पढ़े जात है, तो मुआ ही पढ़बे इंग्लिश? हमरे स्कूल एक नमवा अरहरी नाम ना लेहा, अरहरिया इंटर कॉलेज में जाई था। हाँ, तो बस अरहरिये, बजरिये, ये सब तू पढ़बो करबे। हाँ। ले जावा, गहदलवा ले जाओ। इतना मोट गहदाला ले ली है, उसे उठत ना बाटे, ला थामा। तो तब तो कहबे चार समोसा खाबे। समोसा में ना रहल का खाई आज? हाँ, का थामे? का थामी हो? थामे छटके ना रे। का थामी? एका थाम, सीधा कराव किरंकवा। ठीक है। हाँ, जोर लगाए के। हाँ, लगाओ। हाँ, हाँ। देख, तोड़ दीजिए। अरे सारे, अरे उस्ताद, उठा, उठा, उठा। अरे का उठी सारे? हमरो लागत बा। ते सारे नहीं के कौने सनी में पैदा भा रहे रे? दिसंबर में। हाँ, दिसंबर में पैदा भा रहा, ये लाग है सरऊ नहीं के, मार्च ना अप्रैल लगा मरबू सरऊ करिए। सारे नहीं के करिहेंगे दोना होइए रे। बाप पता ही होइए। ए, मारा तोड़ देता हमार सकल मार। एक बात बताई। हाँ। ई तोहार झांखर उठाए के फेंक देबा, वहीं जाए चली। समझे कि ना? सर। पंचर वाले, हाँ, रात तेरा घर काम करी। अरे, पंचर वाले ही तोहार गोड़ हाथ मीजी। मीजी का, बे काम के क्या करबे, हाँ? जब से आए हैं, कर, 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 ना जो हो, और तू सब, बस दिमाग खराब करे यार, ऐसे बैठता हूँ। चूतिया सारे। तो ना बचे बनावे का। धरे चला इनका बनावे रे। एक बात सुन ले, हाँ। हाँ। ई लड़िया उठावा, हियाँ से तू दफावा। हम दफाओ जितना। पर हियाँ से। उस्ताद, भाई देखा, फाट पड़ जाएगी। सरका हियाँ से। जो है सही काम हो रहा है हमारा। तो हियाँ झाँक ना पड़े, आज के बाद इहो जान ले, हाँ। चला आए हा, गाँव खाए साँख लइके। कर, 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 ही इलबिल तिलबिल, इलबिल तिलबिल, न जानी का बोला से सर। हाँ। हमार नाम पंचू पंचर वाले है, ठीक है? अरे नाम है। तो होश हम ठिकाने कइ देबे। तो हाँ, नाम कहाँ पंचू पंचर वाले है रे? हम भी मैं कहे हाँ? बताओ, बारा दूसर कुछ है तो कदा बताओ। एक तो सारे नहीं को इसने दिमाग खराब कर रहा है, तो और दिमाग खराब कइ देते। हाँ, खराब हवा दिखाओ हाँ? तो। हमार करिहिया दोनों होइए रे। अरे पंचू, हमार करिहिया और पतरी होइए, दोनों पतरी दोनों होइए। का कहे हमका? पंचू। वहाँ हम लड़किया ही, वहाँ हम लड़किया ही रे। नहीं हाँ? बच्चू। फिर बच्चू बोले रे, तोका सारे मोर भरस टूट गया भाई। बच्चू कहाँ बोले तोका? पंचू बोला था इतना देर से। का सुनात तोका? करे हम तोहार गुरु है कि हम तोहार पंचू तोहार लड़किया ही? तो समझा? तै का समझा थे? हम समझे, हम तोहार गुरु ही। तै हमार गुरु है रे? हाँ। यह सारे लड़कियन धइ के कहीं लिए बेकर जान ले हाँ। एक तो ऐसे नहीं सुबेरे सारे नहीं के धंधा ना भा है, तू और दिमाग धइ के चाटे है। कहाँ ना भा है? चल दुकान बढ़ा। कहाँ भाई आ रे? 100 रुपये तो भाई रही अकेल। हाँ, 100 रुपये बहुत आवत है। 100 रुपये में गुजर बसर होइ जाए। हाँ। तब तो रेल लेबा साले ने के आठ समोसा। आठ ठी कहाँ रेल लेते? नौ ठी रेल लेते, आठ ठी रेल लेते? तो साले ने के नौ ठी रेल, नौ समोसा कितना पैसा भवा? होई के जौन होई रहा रे। चला दुकान बढ़ावा। का बढ़ाई? आज धंधो ना भा। 10-15 मिनट और खोले रही, के जे नाइन जे हाँ, रतिया में इहे सारे ने की कुकुर बिलार इहे पंचर बनवाए। हाँ, सही है, बंद करी दुकान। और नहाए धोए के आवा करा करा। का नहाए क्या ही? ये पनौती लगाए रहा था। सेंटो ना महकत है का? हाँ, पिछोड़ो में छोपे रहा दुनिया भर के, सेंटो मार के महकावत रहा। जानता है पंचू? फिर सारा पंचू बोले। हाँ यार, देखा तो पाइपिया रखी बा अपने गैरेजवा में, इतना बड़ा सेंट खरीद के लाए है एक ही, 200 रुपया के। मार लेवा कर चड्ढी उड्ढी हमको। मारे रहबे भाई, तबे महकत है। जहाँ गरे समोसवा ले, कहा था यार, बहुत तेज महकत है। एक बात यह है। हाँ, बोला। सरवा बहुत उखाड़ू रहन। के? ओनाहे जौन झखरवा लेके जौन आए रहन। अरे यार, पतरी होइ गई बा, दोनों देखत ना है। चला, बंद कर, हटावा। हाँ, हटाई। अब चला जा, चला जा घरे दुआरे, बंद कर, हटावा। लाइटवा डाले रे, इटवा रात के चुरा ले जे कुकुर। इटवा, इटवा मोरो सर में फूट गया तो है। नहीं तो मारा। चला घरे अब। आओ चल गया। No, no, no.